सही बताई तो यार, हमका लागत है तोहार बहनिया कतौ फंसी। धत रे, ऐसे तैसे। फोड़ जाओ वहीं तो कहें। ला लाठी, लाठी ला, छोड़। लाठी ला। अरे यार, अच्छा, छोड़ दे, छोड़। झगड़ा ना करा यार। कहो बल्लू भाई। हाँ चुन्नर। हम तो कहते हैं राजू, तू समय से बियाह गमन कइले, नहीं जौन आटे हाथे में मेहंदी लगाए के बजाय ना मूड़े में मेहंदी लागी। का लागत है बे, हम बुढ़ाई गए थी? तो राजू, दिन पर दिन बुढ़ाता, जवान थोड़ी होता है। अब देखा था, बुधैया के बियाह होइ गया, मंगलवा के बियाह होइ गया, कन्हावा के बियाह होइ गया, और तो और जौन तोसी छोट रिंकुआ बा, ओके साले के बियाह होइ गया, दुइ लड़के के बापो होइ गया उ। गदेलो जुड़वा भरा गा? अरे जुड़वा ना भरन भे, 2 साल में दुइ गदेला भइन। अच्छा यार, हम कहे जुड़वा भरा है। नाहीं तो एक लड़की हम देखे ही। कहो लड़की देख ले, एको दाँय चर्चो न करे राजू। अरे तो का करी यार, चली हम गाँव गोहार करी, केहू जाए खोद देइहैं, हमार बियाह ना कार उठाए। अरे नहीं यार, गाँव सब तो भले सोचत हैं। अरे क्यों भला ना सोचत यार, ऐसे जाए सब खोद देते ना, हमार बियाह ना बत कहिहैं, उनका देवता दूसर रहेन। अच्छा ऐसा करे, तनिक फोटोइये दिखाओ तो लड़किया के। हाँ, फोटो दिखाए सकी थी। यही है, देखा मस्त ये है। हाँ यार, ये तो बड़ी मस्त ये है, पर हमसे कौन मतलब? काहे? का अरे तू मतलब रखबे काहे? अरे नाही यार, वो हमारा काहे मतलब, अब चलता मैचवा खेले चलबे कि नहीं आज? ना यार, मैच खेले ना जाब भाई, मेहररुआ हमार मना करत। ए, देख ले भैया, बिना बियाह भए मेहर के गुलाम होइ गए ने तो भाई नहीं। अरे ना है यार, उ मना करत है, बरे कहीं जावा जिन करना है, गेंदा पोता उता में लाग जे, दिक्कत होई ना। चला ठीक है, बैठा रहा, हम तो जाते ही खेले। जा। हाँ बाबू, काहे का? अरे दूसरे के चाहत हो तो हमका एको दाँय बताऊ हो। ई जौन सगाई परीक्षा भर ना होत, के दबावत रहा? अच्छा, मतलब घरे वाले के दबाव में तू करत रहू सब। बतावा, हियाँ हम टेंट घेंट सब बुक कर दीनी, गाड़ी घोड़ा, अब का होए? हाँ, तोका हम नई फोन खरीद के दीन ही, अब तोका घुमावत फिरावत रहे, इतना पैसा कौड़ी दीन ही, अब तू इहे करबू? अबे मौका सुधर, ये समझू ना? मतलब ना मानबू, ना करबू तू? चला ठीक है, बतावत ही। इनका ससुर नाती देखा चढ़ी यहाँ आम तोड़े। पहले नीचे उतर पे तो बताए तो काम। नीचे आओ, नीचे आओ जल्दी। आवा बेटा, इधर आवा, यहाँ आवा। केरे घरे गए रहते? बटंटू के बेटवा है। बटंटू के बेटवा हो तो बटंटू का पेड़वा लगाया जौन चढ़ी बाटू, हैं? कैसे पूरी चढ़ू पेड़वा, पहले बताओ हमका। हमारे भौजी मगाए आम खाइए। तोरे भौजी मगाए आम खाइए, मतलब हमरन के काम तो का खाए क्या तोरे भौजी के? केतना तोड़े बे, निकाल चले। एक तो अबकी फरी गए है सारे, नहीं के आँखी ना जाती है। भाई, हम मारे से सही जाबू। ले, ले दू, दे दू अपने भौजी के आम। निकाल जल्दी, भाग, भाग, जल्दी भाग। सारे नहीं के सब तोड़ डाला दिए, का रखावे पड़े, नहीं मरिए, सब नाश कर देंगे ससुरी ने। पानी दिखाए भैंसिन को। चल दे दिखावे। दिखा दे। का दी भाई करा? का बा? वो जौन भगईपुर में लड़कियाँ देखे रहा है। हाँ। वो तो बियाह नहकारत ही है। काहे बिना नहकारत यहाँ हो? कहीं हम दूसरे के चाही थी। अरे यार बतावा, 2 महीना बियाह रह गया तो नहकारत यहाँ होए? का बताई? अब का कीन जाए? का कीन जाए, हम लोग आते एकदम उनके घरे चला बात करा। काहे बरे मना करती हैं? कौनो कारण होए? चला ठीक है, काम करा। हाँ। चोन्हरो गाड़ी में मंगाई लो, ही चला जाए। चला ठीक है। चल तैयार हो जल्दी फटाक से। अरे माई रे। अरे रुका रहा यार, ब्रेकिए ना लगे त का करी? कहो बंसी, बंसी। गलत घर छोड़ भाग गए का? बाहर निकला हो, कहाँ गए? ए बंसी। अरे आई गए हो। ए लाठी लेके जाओ ना, मारे आवता का तू? अरे यार मारे ना यार, ए भैंस तुरा रही, बान्हइ के रही। ना ना, तू लाठी लेके दे, हमका डरवावत हा। देखा ज्यादा तगुआ ना, बताइ देत ही। घरे आया ती ना, ना हियाँ एक ताव देखाउ गया। ए लाठी देखावत हा यार तू। अरे आराम से बात करा। चला आवा बैठा। बैठे ना, खड़े खड़े बात होइए। ठीक है, आवा। का बंसी, का सुनत आई हम? अरे यार भैया, जवन सुनत आ सब सही है, पहले बैठा, पानी उनी पीबे कि नाहीं? एक बात बताई भैया, देखा हम यहाँ पानी पिए ना है, हमार मूड हो गया एकदम गरम। अरे गरम हो गया तो ठंडा मंगा देता ही। कहो भगत, अरे वो ठंडवा ले आवा। अरे यार, मूड तो गरम है, ऊपर से ठंडा मंगावत है यार। हमार यार मतलब हम का सुनत है बात, एक पहले बताओ का सही है का गलत? अब जौन सुने आ उहे सही है, हमार बहन बियाह इनसे न करे। काहे न करी भैया, ओकर कारण बतावा हमके ना। अरे सब बताइ देत ही यार, तनी देर बैठबे तो कि कीड़ा काटत है यार, जब से आया उचुन बुचुन लगाए है। कीड़ा तो हियाँ वाले काटत है, समझे? अब होश में बोले, बताइ देत ही। होश में बाटे हम। हाँ, तो पंचायत के रह, पंचायत की तरह करा, ना चुप मारे उठा चला जा, जौन करे को कइ ले। चला हो, ये जन उल्टा न बोला यार, घरे में आई समझे, घर में तो कुत्ता शेर होत है। हाँ, कुत्ता शेर होता है, तो जब से यहाँ आके बोलता है, नहीं तो बोलता है गप, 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 गप। अरे यार, बोले वाला कमवे भाई यार, काहे न बोली हम यार? हाँ, अपने के ना देखबे कवन काम करे है। का करे है? ई बतावा, बियाहे के पहले हमरे बहनी के मोबाइल जबरदस्ती काहे देता है भाई? ना बतलाई। ही यार, मांगी तो दीन ही। हाँ, अब ऐसे कहबे मांगी ही ना। हमार बहन कबो बतलावे नहीं करत केहू से, तू जबरदस्ती फोन देता है कि नहीं बतला, बियाह जब तक होइ ना जाए तब तक ना बतलाए। जब वो हमसे बतलात नहीं खूब, तो हम कैसे मान ली दूसरे से न बतलात रही हुई हैं? अरे तोहार बहन तो दूध के धोई है ना, तू ऐसन बात करता है यार। हाँ, धोई तो है ये है। और दूसरी बात, मान ला एक आध दिन कैसे का दिन के करे फोन से कही दे रहे ने, बतला ले रही, तो वो बाराती के रहन तो दारू चोक के आए रहे ने, जबान ना संभरत रही से। दारू ना, बियर पिए रहे बस। अब बतावा। तो ओकर सब पिए थे। अरे यार, बियर तो का बरी सब आदमी पियत है, समझे कि नहीं? हाँ, तो फिर हमार बहिन हुआँ ना जाए वह घर में, जौने घर में बियर पिए। अरे, तो एक कारण ना बा, ऐसन बियाह ना करे क्या? अरे, अब तोहरे लिए कारण ना बा, हमरे लिए कारण सगाई है। परीक्षा करे यार, का करे, करे, इतना खर्चा करा यार। हाँ, तो हमार ना खर्चा भाई। हमार ना बा? अरे, तोहार भत भा यार, हमारो भत भा। बतावा। बियाह ना होए बस। अरे, तू बोलावा, हम पूछब यार ना। अबहीं आए तो ना, गया स्कूल। झूठ बोलते हैं, अंदर होई हैं। अरे, तू बड़का सचवाला बना, जा हेर ले अंदरवा, जाबे? जय हेरली। ऐसा है भैया, पहले हमारे का है मतलब, हम ये मकसद हियाँ लड़ाई झगड़ा करे ना आए। अरे, वैसे तू बतिया ही करता है, लड़ाई झगड़ा करे आए, उतरता ही मान चरचरा चला आया, पानी तक तो पिया नहीं अबे। ठंडो लेता ही? हाँ, ले आवा। पानी पियो। का पानी पिए? जब कुछ है ही ना, ना पानी का पिए? ना पिए हो, राय दे। बतावा सभी का का सपना देखे रहे सब ने कि हियाँ बतावा का 2 महीना बाद बढ़िया बारात आवत है। हमारे यहाँ सब जने यार एकदम झंझट पैदा कर दिया ससुर की ही में। अरे झंझट हम ही ना पैदा करे, झंझट नहु पैदा करे हैं, उनके तो ना सुनता, बियर कहता पिए तो ऊपर बोलता ही ना, ना बड़का गार्जियन बना है। अरे तो हम छोड़ दे। तू ना पीते? के? तू ना पीता, झूठ ना बोले। हाँ, तो बियाह होइ जाओ ना, हो पिए, बियाह के पहले न काहे पियता भाई? बियाह होइ गए के बाद दुनिया फंस जात है। हमहू समझित कि हमरो बहन इनके खिया जाए फंस गए। बियाह के पहले का करे ओपन करे ने? अरे हम कहत है ये बियर, ये तोहार बहन कौनो ऐसा नशा ना करत, नशा के ना करत, हमका ये पहले बतावा। के ना करत, हमार बहन कौन नशा करत बतावा? मतलब कौनो चीज नशा ना करती? ना ही करत हो। कुछ खाती पीती रहे? अरे खाना पीना दुनिया खाती है। हाँ, तो खाना एक नशा या। अरे अब तू आ, हमका ही अंग्रेजी पढ़ावे। हाँ। बड़का पंचायती आए बा, तू बड़ी, तू तोका अरे अंग्रेजी ठंडा पिया यार, दिमाग ठंडा होइ जाए, चिल्ला ना इतना काम में। तू यार मुँह बंद के रहा, समझे ना? जब दू जने के बात होता, तू बीचे ना बोला यार। एक काम करा, ठंडवे जिन द्या यार। ना पियब ठंडा यार। रिश्ता तो ऐसो ना होई, काहे के 100-150 बर्बाद करी? अरे दुआरे आए हैं खाए पी ले। तो ये दुआरे आए हैं खाए पिए ला, है ये ना आने से। अरे जे सथवा बाटे ना तो खइहैं कि नहीं? उन्हीं दे दे बस। दिमाग खराब कइ के रख दे हैं यहाँ। जब देखा तब दुनिया भर एक सिस्टम है, उल्टा पुल्टा करे रहत जात है। कहो ए बंसी। हाँ। तू एकदम लवली बोलावा, हम बात करब सामने अपने हम। यार, कैसे बताई, जब बताओ तो स्कूल गए हैं ना। कहो, स्कूल दोपहरे तक रहत यार, कौन स्कूल है जौन संझा तक आ तुम कहे? अरे यार, दोपहरे तक रहत, 1 घंटा जात लागत, 1 घंटा आवत, हियाँ नहीं पढ़ाई करत तू कि अठाए में बाटे जाओ, नाटे लाइक बैग पहुँची, ओकरे बाद छुट्टी भा जल्दी भाग जावे। एक बात और भय रहा। का? जौन मोबाइल देने, माँ मोबाइल दे। हाँ यार, तो हाँ, मोबाइल अगुआ के हाथे तोरे घरे पहुँच जाए। अगुआ जहाँ तेल ले तुरंत, हमसे अगुआ नहीं पड़त, ना मतलब आए। हमका जौन होए, आमने सामने सब काम करा, ठीक है कि ना? अरे, आमने सामने तो सब काम होबे करे, लेकिन मोबाइलियो तो लइके वहीं गए है। एक काम करा भैया। हाँ। ये सब आए हैं, इनका सबका आराम से हियाँ बतलाए के चाहिए, पूछे उछे के चाहिए। अकड़ता है यहाँ तो काम करा, अपन अंगूठी ले ले, इनका अंगूठी वापस करा। आई ले, हियाँ माइक भाला चलाए दिन ना। ले हो। बात करती है तू। अदला बदली कर। जाके इस तरह बोला ना जाते, जिस तरह तू सब बोल। हाँ, तो केहू के आज ऐसा रिश्ता तय हो जाए, नहकारो ना जाता है। ना, वो पी के टहरे, वैसे नहकारे ना आए। ना, ना पिए था। जहाँ मन कहा वो रंगाए चोंगाए घूमे। ए मोर सुना। हाँ, हे मोर सुना। ज्यादा टेटा ना। पता नहीं स्कूल गए तो और गए। अब वही चार लौंडा ही इकट्ठा करब, मार के लाटा कइ देब, जाए ना पउबे, बता देते ही। मेहरारू से ज्यादा मोहे ना लागा करा। अरे तू लौंडा ना जाए, जेका बोलावा तू, समझे कि ना? हमका हल्के में ना लिया तू। कह सकत है। इस तरह ना मानी है ये। हाँ, इस तरह ना माना, बता, बता। सही कह दी का इनका? सही बताई तो यार, हमका लगता है तोहार बहन यहाँ कतौ फंसी। धत रे, ऐसे तैसे। फोड़ जाओ वहीं तो कहे। ला लाठी, लाठी ला, छोड़। लाठी ला। अरे यार, अच्छा, छोड़, छोड़। झगड़ा ना करा यार। मारा भी कुर्सिया भुरको सो जावे भाई। चली जा ना भाई, मच्छर है तो मैं निचोड़ दे तो काम हम बताऊ देता ही। ए, मोर सुना। हाँ, सुनावा। दूसरे के दुआरे जाके जिस तरह तू ऐंठा था, सबके उन्हें इस तरह ऐंठा ना जा, ठीक है कि ना? अरे तो ऐंठाए वाला काम है करे बाटू से। रुक जा यार। एक मिनट रुका। पुलिस कैसे यार? अरे पिए न देबे का? हाँ? पिए न देबे का दुआरे आए तोरे? दुआरे आए है तो इतना जनी से इज्जत देत है तो का करे, इज्जत लेप लगा है तू। इज्जतिया ले यार, कहाँ दे है इज्जतिया तू? तू ज्यादा रुक जा, फालतू ना है। ए, मुँह सुना? हाँ। तोका अगर ठंडा पिए का ना, ढंग से पी ले बैठ के, ठीक है ना? बोलबे ना, तोर तार दही हम ना जाए, हम यहाँ से चली जाब फिर। अब घरे आई जाई, जौन करे। मतलब तू सब उल्टा सीधा बोलता है, हमरन घरे आई के, ओकरे बाद हमरा सबके गलती है, हैं? ना हो, हम तो सब तो चूड़ी पहरे ऐसे, ऐसे ही है। कहो भाई करे। का? ई बताओ, हम तो अंगूठी वापस करे, हमका सिंदूर की डिब्बी दे, का यहाँ क्यों मांग भरे गया है? का हो, कहाँ गया? ई का why they आई? मतलब यहाँ हम एक तो लफड़ा कह दे, शादी बियाह ना, ऊपर से लाइक सिंदूर देता हमको तू। अरे तो का अंगूठिया मिले ना, मिस्टेक से आई जो दीदी अंगूठी ले। हाँ, मंगावा, तब तक पियत आई हम। बैठ चोन्नरो पे। ठंडवा हमार कहाँ लाई ले है तू? निकाला हो। तू तो पीबे ही ना करबे। काहे? तो काहे निकाला जाए? मतलब ना देबे का? अरे देता यार, ये दिया यार। अरे रिश्ता ना होता, ना होता यार, ठंडवा तो दे ससुरी का। मूड खराब कर दे यार। हना ले देख ले, हाय अंगूठिया के न्याय बा। चितई ले हाय अब की करे रे। का हो, एकर रगड़ी गया खूब। अरे रगड़ी नहीं, तबे गला के निकाल ले है यहाँ से। या देखा रगड़ी गया कुल यार, हम पे घिस पिट गया एकदम लेवल। अरे हम कहते हैं, ओमक डिब्बिया फूट गया रे, अंगूठिया के लून धरी रही, ठीक बात नहीं। एमा, है ये नवा। ये काम कर, अंगूठिया धइले, दीना न जाए। हाँ, रह दे। यो ले जा रहा। अरे ले ले, ओका जौन है। हे मुलाबा। के रगड़ के निकाल उठी, अंगूठिया क्यों निकाल ले? हम सोनार लायक बैठा है यही घरा की। टूटी गया? निकाला यार, पूछ पूछ में निकाला कहाँ? चला जा भैगरा, अब का करे, यहीं रुके कौनो फायदे ना है। एक बात हमार सुना। ठंडवा पी ली। जवन तू से खर्चा बर्चा करे, तोहार से भाई, जवन हमार भाई, हमार भाई। यही ईमानदारी है। अंगूठी बदली बदला होइ नहीं। अरे यार, हमार ज्यादा बैठत या, हमार ज्यादा घुसरत या, कापी कलम लगवा हिसाब करा, जौन घटे बढ़े ओकर लेन देन होई। अरे तोहार कैसे ज्यादा बैठे, बर विदाई हम दीन ही जाए दाएं आया है तुसे। कितना दे या भैया? अब भाई कापी कलम मंगाओ तो घुसुर ये हम बताइ देत ही। उहे 21। हर दाएं लेन बिना मुँह बाए रहत गया सब केहू। अरे छोड़ा यार, ई सब। अरे यार, 2151 पकड़ाए यार विदाई। कुछ पकड़ाए तू तो उहो नाहीं पकड़ाया, उ सब हमार बढ़बे त करे। अरे तो भाई बियाह हम करत ही, हम देब कि तू देबे? काहे के फिर अब मरचा लागत है? हम तो कहत ही ना, जौन तोहार के, जौन हमार के बराबर कर। तब तो गोद भराई में 51 रुपया दे रहे हैं, वो लंबा लंबा बावत है। ए मोर सुना, दुआरे पे 10,000 डीजे आ रहा तोरे, समझे? का करे ले आए रहा? ओका अपना बिना लाए रहा, पी के नाचे बिना तोहार बेवड़ा दोस्त नाचत रहेन। का करे ले आया है? ओका मंगाए रहे डीजे लेके आया? इहाँ झगड़ा करे कौनो फायदा ना जानता है, ये सब बोलत ज्यादा है। आवा चला, हम तो कहती ठंडा जिन पिए। पैसा गर्मी आई। नहीं, गर्मी है हमरे से भाई। ठंडा रहा तो पिए के इनका। ठंडा है सब मामला। अरे अब ठंडवा पी ले दे भाई, बियाहवा हो जाए, भार में ना होए। ए दोगलाई हम कतो ना देखे आज तक यार। फिर तोका कई दिन दोगला ना बनाया। तोका ना कहते, हमहू बात करते, ठीक है? हाँ, तो उनका चाहे तू दोगला बनावा, चाहे तेगला, समझता कि ना? अब बटन तोड़ डाया यार, तू सब कॉलर पकड़ा था दुआरे आई। तू ना पकड़े हमारे कॉलर? कॉलर है मैं? कॉलर है मैं? कहा तई तू काहे कॉलर है मैं? कहा तई काहे कहा कि केहू से फंसी जाए? काहे कहा तू? झगड़ा ना करा यार। तोरे पास कौन प्रूफ है? अब भाई हम कही तोहरे बहन के, तोहार बहन केहू से फंसी है, का होए? हम कहा लाग जाए निचवा। हम कहा तई नहकारत के था बिना बा। हाँ तो बतावत तो ही, दुई कमी बताई, काहे के दारू गांजा पियत है ना? ये कारण हवा। छोड़ा यार भगरा, ऐसा शादी में करे नहीं ना तू। अरे यार, ना करे कारण हो तो मतलब है। बताओ, फोन में पूछत रहेन ओसी कि बतावा तोहरे तो मौसी के बिटिया, हाँ, अब बियाह इनसी होई जाए, मौसी के बिटिया से होई जाए। अरे हम सढ़ुआइन पता करत बड़का रहे। सढ़ुआइन वाला बना तो है, हम सब जानी था। अरे यार, पता ये भी ना करत रहा हो, मान ला यहाँ बियाह में जूता के चोरौनी के का देंगे? जूता के चोरौनी त का यहाँ और ओकरे बहिन नाई बाटी, ओका नाई दई सकत रहे हैं। मौसी के बिटिया यहाँ जूता के चोरौनी लेबी ना। ठीक है, बहुत अच्छा, बहुत अच्छा व्यवहार करे, बढ़िया है। अरे सही से बैठ गया तनी। अरे ठीक है यार, बोला जिन यार। सोचे रहे हमरो शादी होइ जाए, दुई रोटी जैसे अपना के बनाए थे, उहूँ के बनाए खवाऊ। लेकिन ऐसा ना होत भाई साहब, सही सही। अरे ना होत भैया, तो जा, जा, जानता है कि नहीं? ठंडवा पी ली। अरे पी ले का, अगर वो रख के देखा था। हमारे का मतलब देखा, शादी ब्याह बार बार ना होत। हमारे का मतलब अगर केहू उनका चाह को बता दे जाई तो का करे, मार फालतू खर्चा झंझट इतना होत है यार। फिर यार उहे घुमाए के बात लइ जाता है, इनका समझाए ला ना जाए, ना पावत जाए भाई एक्कौ जने। बार बार वही पे जाता है ओकरे, काहे ओकरे ऊपर ये उंगली उठावत है कि जौन आऊ खराब ही है। अरे तू चुप रहा यार, ठंडा पिए पहले, है ना ले। कुछ ना बिगड़ा है, ठीक है ना? अबे थोड़ा खेत चरे बा। ठंडो पिए चला। ना, बियाह बाद ये होत ना, छोड़ी छोड़वा तो पता लागत। तो हाँ, बोली निकली बंदूक गोली बराबर ही है। तू गुरु, तू बैठा रहा, तू जैसन बैठा वैसन बैठा रहा, समझे? हम हथवा बंदूक गोली से ज्यादा चलाई थी, वो बता देते हैं। हाँ, तो हाँ दिखाती नहीं है, मूड़े के बार तो झर गया है, आया हथवा चलाई से। मछरी काटत हो के ना? ठीक है ना, होए ना ही से। केका तू कहता ठीक है, केका कहता है? तू पिलाई है, ज्यादा गरमात हूँ। पिलाई पुलाई ना बना। यार चुप रहा तू। काहे क्या दूसरे दुआरे आया पहले हुआ? उठा, उठा, उठा। चला हियाँ से। जाता है यार। हाँ, निकला। हाँ, तुरंत जाते, चल बे। निकला ना भाई, फालतू कपड़ा। हाँ। ये का पे ले जा, जोन लेके आ। हाँ, ले जाता है। बियाह ना का जा, अपने पैर कुल्हाड़ी मार लेता है। हम कहा तो हियाँ से निकल ले ना, लठिया लात बताइए भाई, कुल्हाड़ी ना, कुल्हाड़ा भाई इनका लगा दी हम। मार ले, मार ले, मारेगा तो। इनका लिया जाबे कि ना? यार। अउब्या, अउब्या रिश्ता लाइक तू। अरे जा, तोहरे खिया के आए कीचड़ खिया। लइ जाओ एका सब धरा।